हेलो, अरे मौसा प्रणाम, मौसा प्रणाम, प्रणाम। और का हाल है? बहुत दिन बाद फोन किहो भाई, का बात है, भुलाइ जात हो का? हाँ, नहीं नहीं, सही बात है, परदेस के मामला है तो व्यस्तता तो रहबे करत है, काम काज के मामला रहत है। और सुनाओ, तबीयत पानी कैसे है? बढ़िया हो ना? हाँ, नहीं, हियाँ सब ठीक है मौसा, बिल्कुल सब ठीक है। मौसी के, अरे मौसी के का हाल बताई मौसा आपसे। हाँ, नहीं, ऐसा है मौसा, अब आपसे का बताई, अब कुछ छुपाए वाला नहीं है। आप फोन कइ दिहो, पूछ लिहो तो फिर बताइ दिया थे। ऐसा है, जब आप हियाँ रहत रहो, हाँ, जब आप हियाँ रहत रहो तो देखो मौसी केतना बोलत रहें, मार चर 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 लगाए रहत रहें। हाँ, हाँ, अब आप कहूँ कोई के हियाँ बैठ जात रहो तो ल्यो, जैसे पंपिंग सेट चालू होइ जात रहें। हाँ, मार ल्यो, एक थरिया खाइ ली, एक थरिया खाइ के जाए हुआँ फलानी हियाँ बैठे हैं। कौनो काम नहीं, कौनो धंधा नहीं। देस के बददुआ देत रहे, हैया भगवती, दकाव दकाव, फलान ढेमाक, को जनी का का कहत रहे मौसा आपका। लेकिन मौसा एक बात कही पे, नहीं, सच्ची सच्ची बताइत है मौसा, एक बात सच्ची बात बताइत है आपका। उ मौसी चरचरा चाहे जितना रहें, बरबरा चाहे जितना रहें, बददुआ चाहे जितना देत रहें आपका, लेकिन एक बात यह है मौसा, आपसे प्यार बहुत करत हैं भाई। नहीं, रत्ती भर झूठ नहीं है मौसा, कसम से बताइत है। हाँ, बिल्कुल कसम से बताइत है, बिल्कुल सच्ची बात है। प्यार आपसे बहुतै, बहुतै करत हैं। ल्यो, हमका ना पता रही है तो को करई? हाँ, हाँ, नहीं का, हमका अगर ना पता लगी है तो कीका पता लगी है? पहिले भी सारी बातें हमसे बतावत रहे। ल्यो, एक थरिया खाए के हुआँ जाए गप्पे मारत हैं, कोई काम धाम नाई है उनका, खाली गप लड़ाए कह, तब्बो सुनावत रहे। अउ आज भी मौसा जब्बे वो हमसे मिलत हैं, हाँ, जब्बे हमसे मिलत हैं, "भैया, तोहार मौसा बहुत बढ़िया आदमी है, भैया, तोहार मौसा बहुत ही नीक आदमी है, भैया, तोहरे मौसा यस तो कोई हइये नाई है दुनिया मा।" बिल्कुल आपै के तारीफ करत हैं, आपै के याद मा रहत हैं। अरे मौसा, अब हम आपका का बताई, वही समवा के बैठ जात ही जो खटिवा पे, और आपै के ध्यान में इतनी मगन, इतनी मस्त होइ जात हैं कि उनका खटमल काटत है कि मच्छर काटत है, कुछ पता ही नहीं लागत है। हाँ, सच्ची बताइत है मौसा। अरे, एक दिन के बात बताई, नहीं, नहीं, सही बात बताइत है। एक दिन के बात बताई, एक दिन हम हुआँ बैठे रहन खटिया पर और मौसी खाना खात रहे। वो दाल एक कटोरी में रखा रहा है, चावल रखा रहा है थरिया में हन, गिलास में पानी रखा रहा है और खाना खात रहा है और आपै के बारे में हन बात होत रहा है। "भैया, मौसा तोरे बहुत अच्छे आदमी हैं भैया।" मौसा का चाहे जितने बोल देत रहन, चाहे जितने बरबराई देत रहन, चाहे जितना गरियाई देत रहन, बेचारे कुछ बोलत नाहीं रहे। बहुत अच्छे आदमी हैं मौसा तोरे। आपै के बारे में बात होत रहे मौसा। अब उई का करत हैं, दाल भात मा सान के खाए के रहे, तो दाल चावल मा डाले के बजाय उई गिलास के पानी उठाइन और वही चावल मा डाल दीन। मतलब, नहीं, मतलब, वो कहे का मतलब ये है कि आपके याद मा, आपके धुन मा वो इतनी मस्त रहत हैं, इतनी मगन रहत हैं कि उनका यह नहीं पता है कि हम चावल मा दाल डालित है कि पानी डालित है। नहीं, झूठ तनिको नहीं है मौसा, बिल्कुल। अच्छा, आप बताओ, झूठ बोले से हमका कौनो फायदा मिली है? एक तो हम ऐसे नहीं झूठ बोलित है। हाँ, नहीं, ऐसा करो ना, नहीं, हमरे बात के यकीन अगर आपका ना होए, तो हम आपका बताई, दीपावली नजदीक आए रहा है, ठीक है? आप दीपावली मा घरे चले आओ, और कुछ बताओ ना मौसी का, फोन फाटा कछु नहीं, आप सरप्राइज दियो मौसी का। हाँ, बिल्कुल सरप्राइज दियो और अचानक आए के पहुँच जाओ। फिर देखो मौसी के हाल। हाँ, बस, बस, ऐसे, ऐसे, ऐसे काम बनाए लेव, ऐसे काम कर डालो मौसा, दीपावली में आइ जाओ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, आइ के फिर बात करा जी है। नहीं, नहीं, इधर चले आवा रहन, बगिया में ही घूमे टहरे, तब तक आपसे फोन आइ गवा। हाँ, नहीं, आपके नंबरवा नाहीं रहा ना, नाहीं तो हम पहिलेन बात कर लिए होइत। हाँ, ठीक है, तो आवत हो आपसे दिवाली मा? हाँ, तो मिठाई उठाई लेते आयो मौसी, तनी मौसी ताई बढ़िया से साड़ी एक ठे ले लिहो। हाँ, और एक चीज और मौसा, काजर जरूर ले लिहो। अब मौसी के काजर पसंद है ना, हाँ, तो काजर जरूर ले लिहो और दीपावली में आओ और मिठाई बढ़िया से लेते आयो, फिर हैप्पी दिवाली मनावा जी है, ठीक है? ठीक है, रखी त, बहुत टाइम होइ गवा, चली त घरे मौसा, हैं? ओके, ओके, अच्छा, प्रणाम मौसा, प्रणाम।